अरे मैं कातिल, मेरी माँ कातिल, मेरा बाप बजरंगी कातिल, तिल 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 कातिल। अरे बाप रे बाप, अब का होई दादा रे दादा? ए सुखे काका तो दूसरा को ड्रम लइ आए न, ओ गए। अरे बड़के पापा हो, बचावा, ई तो बड़वा ड्रम है, बड़के पापा के नाप के है, बड़के पापा के बतावे के पड़ी। मैं कातिल, मेरी माँ कातिल, मेरा बाप बजरंगी कातिल, तिल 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 कातिल। कलुआ, कलुआ, मार सारे के सुखवा के, मार, मार, मार सारे के, पीट डाल, हाथ गोड़ तोड़ दे, मार सारे के, मार। अरे गाँव वाले बचाइ ला, अरे गाँव वाले बचाइ ला, बनवारी हमका मार डावत हैं। अरे बचावा गाँव वाले हो, कलुआ बनवारी मिलके हमका मारत हैं। मार, मार कलुआ, का देखत हा, मार सारे के, मार, खोपड़ी तोड़ डाल सुखवा के आज। अरे गाँव वाले बचावा हो। अरे मार, मार, लठत का है, मार सारे। बचाए ले गाँव वाले, नहीं बनवरिया मार डाई हमका। बड़के पापा, सुखवा तो भाग गवा, अब का करबा? ई सब तोरे दोस्ती के नतीजा है, नहीं आज ही देखे के ना पड़ते, सब जन आए। अरे यार बड़के पापा, एमे हमार तो कौन दोस्ती के चक्कर है? ओकर 4 बीघा खेत बा, अब 5 बीघा कैसे काटत है? हाँ? अपने सबके 2 बीघा खेत है, हाँ? दुइये बिस्सा काट पाई थी, पता नहीं कैसे काटत है। अबे पता नहीं कैसे, पता कर, अपनो लोग कहीं तक खेत काट डावत है। और सुखवा के आज छोड़ब ना, मार डाउब जरूर। ते ओसे दूर रहे, दोस्ती करे जिन। हम तो ओसे दूरे रही थे बड़के पापा, तोहीं चाय पकौड़ी खाए बरे ओकर घरे बोलावत रहा था। हम नाहीं बोलाए थे यार ओका। अरे वो मोटकी के तनी तारीफ का कइ दिए थे, मोटकी वही तो ओका बोलावत है, चाह पकौड़ी खियावत है। हमारे में कौनो गलती नहीं, हमार चले सारे के दुआरे हीठे ही ना देई कुकुर मनई के। छोड़ा, अब चला घरे, जौन होइ गया तो होइ गया। हाँ, हाँ, चल, चल। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, मार डाई, बचाइ ला। अरे का भा बे सुखवा, काहे हाँफत हा? अरे का बताई छेदी काका। हाँ, हाँ, हाँ। अरे सारे तो या तो बताइन ले या तो हाँफिन ले। बात अइसन बा ना, खेतवा में ग रहे कलुआ और बनवरिया, लाठी लइके ऐसे मारेन, दौड़ाइ लिहन। अगर भागा ना होइत तो आज हमार परान निकाल लेतेन। काहे बरे बे? कौनो उखुनु बोए होबे तहिन, और का? झगरा के जर तहिन ढूंढत है। हम झगरा के जर ओर नाहीं हेरे, महुआ तरा खड़ा रहे, बस दुनो मिला आएन लाठी लइके, कहन हमार गोहूँ काहे काट लिहा, एदानिन पे छेदी काका दुनो मारेन, भागा ना होइत तो परान लइ लेतेन सारेन। हाँ। बिना गलती के ते आजकल केहू केहू के मारत नाही, जरूर कौनो गलती किहे होबे तई। अरे छेदी काका, तू जनता नाई, कलुआ और बनवरिया तिड़कबाज हन, झगरा के जर हेरत रहत हन फालतू में, उन्हन से हमार पुरान दुश्मनी बा। अरे भइया, हम तो कहे थे मिलजुल के रहा, झगड़ा पताई सब जिन करा, गलत बात है। जा घरे, घरे खाना पीना खा, आराम करा, झगड़ा झंझट में जिन पड़ा। अरे ठीक बा। एनहन उ जब देखा बनवरिया कलुआ पगलान रहतिन, झगड़ा जेहन देखा ओही के पीटत मारत रहतिन। अच्छी बात नाहीं है, कौनो दिन निक के भेटाइ जइहीं त तोड़ तार देहीं। हाय बापा हाय माई करबा। उतार देंगे तुम्हारा भूत, हम हैं बजरंगी के दूत। अभी टेलर देखा, पिक्चर बाकी है। उतार देंगे भूत, हम हैं बजरंगी के दूत। अभी टेलर देखा, पिक्चर बाकी है। बड़के पापा, बड़के पापा हो। सरसों कट गई बा, इधरे रखवाई देई, आ तख्ता अब रख देई अंदर, नहीं घामे में चरचराई जाई। अरे बड़के पापा हो, बड़के पापा, अरे बड़के पापा, गजब होई गवा। का होई गा बे? जब देखत आंधी तूफान लेखा दौड़त की आवत फाट परत है, ऐसे करेजा जराई देत है। का गजब होई गा बे? ये का, कौन गजब कई डायत है? अरे बड़के पापा, सुखे काका ड्रम लेके आए हैं और गाना गावत रहेन। हाँ, उतार देंगे तुम्हारा भूत, हम हैं बजरंगी के दूत। टेलर अभी देखा, पिक्चर अभी बाकी है। अबे त ड्रम लइ आए बाटे, गोहूँ दमाद बर, सरसों उसों दमाद बर रखे बरे, और का ड्रम लियाए होई, और कथा बरे? अरे तू नाहीं जनता, अरे वो समाचारवा नाहीं पढ़ा का, खबरिया नाहीं पढ़ा का? अरे अपने उत्तर प्रदेश में एक ठो मेहरारू अपने मनसेधू के बोटी बोटी काट के ड्रम में डाल दिए रही। हाँ, हाँ। का बे, तई बतावत है कि डेरवावत है, हाँ? अरे, खबरिया जब से सुने ही तबे से हम डेरात ही, लेकिन खुशी हम मनावत ही कि त हमार ते बियाह नहीं भवा बाटे। हाँ, वैसे घर में तोहरे बा का नीला ड्रम? नाहीं बे। तब तोहार जान बची। देखा बड़की माई, अगर ड्रम उरम के बातचीत करे खरीदे के, तो नहीं करवाई दिया। काहे इतना हड़बड़ान है, हाँफत है? सुखवा ड्रम लियाई बा, और ड्रम छोटकई वाला है। हाँ। छोटका वाला है, देखो तो उससे का मतलब है? बड़वा लियाई होते तो तोहार नंबर रहन, छोटवा लियाई बा, हमार नंबर बा। अब तो हम गए आए हो दादा। हाँ, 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 हाँ। चुप रहो बस, जा पानी पी, हाँफ ना, नहीं मारत ही हग मरबा। बड़ा है डरवावत बाटे। हम तो जात ही, लेकिन आपन ख्याल रखे। से पतिया में दम बा। अरे मैं कातिल, मेरी माँ कातिल, मेरा बाप बजरंगी कातिल, तिल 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 कातिल। अरे बाप रे बाप, अब का होई दादा रे दादा। ए सुखे काका तो दूसरा को ड्रम लई आए ने, ओ गए। अरे बड़के पापा हो, बचावा, ई ते बड़वा ड्रम है, बड़के पापा के नाप के है, बड़के पापा के बतावे के पड़ी। मैं कातिल, मेरी माँ कातिल, मेरा बाप बजरंगी कातिल, तिल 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 कातिल। अरे बड़के पापा भागा हो। आलू ले लो, कांदा ले लो, धनिया मिर्ची फ्री में ले लो। आलू, आलू 20 का 1 किलो, 50 का 2.5 किलो, 100 का 5 किलो। प्याज, प्याज 30 का 1 किलो, 50 का 2.5 किलो। आइए, आइए। अरे का हो बनवारी भैया, का बेचत हा? कटहर। केतना देई? का मजाक करत है यार तू? मतलब तोहका जब देखात बा खाली ठेला है, तब काहे बकवास करत हा? बात ऐसे ना चिल्लात हा, एकरे वजह से पूछा। खाली ठेला लेके चला जाता तो हम कुछ ना पूछित। अरे का होइ गया, गेहूं वहूं कटे के बाद, बियाह शादी बीते के बाद खालिए बैठा रहबे, तो हम सोचत ही कि कुछ न कुछ धंधा बिजनेस किया जाए, और का। कौनो महुआ आमे के पेड़े के तीरे खीरे ककड़ी बेचा जाए, फिर साँझे ले सब्जी बेचा जाए, प्रॉफिट ही प्रॉफिट बा। हाँ, कौनो गलत धंधा थोड़ी करत ही, वो सीखत रहे भैया, प्रैक्टिस करत रहे। अच्छा, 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 करा, करा। अरे बड़का पापा, गजब होइ गया। का बा बे, जब देखा आंधी और तूफान की तरह पहुंचा रहत है, गजब होइ गया। तई हर जगह राड़ भी रहे रहत है, कहूँ शांति से जिए बे ना, न जिए देबे। अब का करे? करे हम ना, करे ही सुखे काका, आज बड़का ड्रम लइ आए हैं और दो बोरी सीमेंट। हाँ, हाँ, देखा। का बात करत है? हाँ? सही बात करा है। और कहत रहन, मैं कातिल, मेरी माँ कातिल, मेरा बाप बजरंगी कातिल, तुझे काटूंगा मैं तिल तिल। अरे बाप रे, हाँ, हाँ, जाने थे। ओकर माई दूसरे जगह से आए रही, मर्डर कइ के, पहिला बाप के, पता नहीं का जमीनी का मामला रहन। हाँ। और? ओकर बाप बजरंगियो भी, दूसरका बाप रहन जवन, ओनहू मर्डर में नैनी जेल में बंद रहन, पता नहीं जिंदा है कि मर गयन, हमका नहीं पता। पता लगावा ए बड़के पापा, नहीं बड़का ड्रम, छोटका ड्रम दुन्नो नाप के ले आएब, दुन्नो जने के निपोर के दुई बोरी सीमेंटो ले आएब, वहीं, वहीं तोप देई। ए बड़के पापा। डेरात काहे आवे? चल थाने, चारू पांडे के लेके आवे थी। हम कहित बनवारी भैया, झगड़ा पताई जिन करत जा, सुलह कइला और मिलजुल के रहवा करा, झगड़ा पताई मत करा करा। ए चश्मा, ए बुढ़ऊ, हुआँ उ ड्रम लई आए बा, और तू कहत हा मिलजुल के रही। अरे ड्रम उरम लई आए बा, सरसों बर्रा रखे बरे, और का, हुआँ तोहका जान मारे बरे। के पापा, लगे तो मेरठ वाली खबर इनका नहीं पता बाटे। जब तक पता होई, बुढ़ऊ निपट चुका होई। चला हम लोगन चली थाने। हाँ, चला। अरे भैया, ये ठेलवा के लई जाई यार। तू लई जा, हमरे घरे पहुँचाई आवा। अरे यार, गजब होइ गया, कहाँ है बनवारी फँसाई देथिन। आवे साहब, यही घर है, यही में वही ड्राम उराम रखा रहन, यही। अबे पुलिस वाला मैं हूँ कि तू? हाँ, आगे तू चलेगा कि मैं? अरे बड़के पापा, साहब के आगे चले जा। साहब, अगवा आप चलही तो कैसे पता चले कि केकर कौन घर आए? हाँ, हाँ, तुम भी ठीक कह रहे हो। चलो आगे, आगे बताओ कौन सा घर है। साहब, यही घर है। सुखे, ए सुखवा, सुखवा बे, निकल बाहर है। आ सारे तोका हम बताउब, पुलिस लेके आई है। ओए, ओए, पुलिस वाले के सामने किसी को धमकी दे रहा है, हाँ? तू जानता नहीं है? अरे साहब, ऐसे बताउब तबे उ सार निकरी। कानून के सामने किसी को धमकी देना गैर कानूनी है, समझा कि नहीं? जो कुछ करेंगे हम करेंगे, बुला उसको। लगत है डेराइ के भाग गवा सुखवा। साहेब, अबे देखा, दू ठो नीला ड्रम और दुई बोरी सीमेंट लई आए बा। अबे दो नीला ड्रम और दो बोरी सीमेंट। तुम्हारे केस से क्या लेना देना है? अरे साहब, बहुत लेना देना है। अरे वो नीला ड्रम कोई भी खरीद सकता है, उस पे पाबंदी नहीं है, समझा कि नहीं? और सीमेंट सरकार बोलती है कि घर बनाओ, सीमेंट और नीला ड्रम खरीदने में कोई पाबंदी, कोई कानूनी कार्रवाई नहीं होगी, ये संवैधानिक है। ए साहब, संवैधानिक है जानी थी, लेकिन अवैधानिक हुई जात बा, एकर गलत इस्तेमाल करत हैं। अरे वो खरीदे चाहे जो करे, अपना सीमेंट चाहे फेंक दे चाहे जो करे, तुमसे क्या मतलब है? साहब, आप नाहीं जानत हैं ओकर कहानी का। कौन बोला बे? तू हमको यहाँ पे कहानी बताने के लिए लाया है, हाँ? साले, तुम दोनों को अंदर डाल दूंगा, समझ ले। पुलिस को गुमराह करने के लिए और उसके ऑन ड्यूटी ऑफिसर को गलत संदेश करके कहीं फंसाने का, समझे कि नहीं? साहब, ए, क्या है बे? साहब, आप मेरठ वाला खबरिया नाहीं पढ़ेन का? साहब, हम बतावत ही आपके, मेरठ में एक ठो मेहरारू अपने मनसेधू के बोटी बोटी काट के ड्रम में डाल के, नीला वाला ड्रम में डाल के सीमेंट से तोप दिहेस। यही से सुखे से परसों हमार लोग के झगड़ा भवा है। और आज ही दुई ड्रम लइके आए हैं, दुई बोरी सीमेंटो, नीला वाला ड्रम रहल। यही से देख के हमार दोनों जने का फाटत बा। क्या फट रहा है बे? करेजा साहब, करेजा। अच्छा, मैं तो सोचा कुछ और फट गई। जौन आप समझेन उहो फट गई, बस खोल के नाहीं बताइ सकित बस साहब। ऐसा है, नीले ड्रम से इस केस से कोई संबंध नहीं है, समझा कि नहीं? मैं चलता हूँ, दोबारा ऐसी हरकत की ना, उल्टा तुम लोगों को ही बंद कर दूंगा, बेवकूफ कहीं के। तो ये कालीचरण, छोटा पैकेट बड़ा धमाका, वोडाफोन का छोटा रिचार्ज, ज्यादा फुदक मत, नहीं उठा के अंदर कर दूंगा, निकालना भूल जाऊंगा। बड़के पापा, ई तो उल्टा दांव पड़ गया यार, अब का करी? लागत बा गाँव छोड़े पड़ी। चला। धान लगाए ले बढ़िया से, ओकरे बाद एक्के हचकौना में कट जाए। अरे बाप रे, ई सरवा तो धार लगावत बा, कहतउ बा कि एक्के हचकऊ में मारब, उतर जाई। और नहीं तो का, ऐसा कुल्हाड़ी के धार लगाब, एक दाईं मारब, दुई ठे होइ जाई। बस फटाक से सीमेंट लगाए के तोपवाए देबै, एकदम मून देबै, बढ़िया से चिक्कन कइ देबै, एकदम मजा आई। रोज रोज खट्ट खुट्ट होत रहत है, ना रहे बांस ना बजे बांसुरी। जय हो। बाप रे, एके सरवा का करत बा? जाए पड़ी, पुलिस के बुलाए पड़ी। देखा साहब, यही आय सुखवा, हाँ? अगर देखा था, इतना नया कुल्हरी लइया के टेवत बा, आ कहत रहन एक्के दाईं मारब, आ उतर जाई गर्दना, अब सीमेंट रखे बा, देख ला, हमारी बारे कहत रहन। क्यों बे, इधर आ, तेरा नाम सुखे है, हाँ? अब ऐसा क्या मचा रखा है? अरे का साहब, कौनो गलती होइ गई का? ये दोनों आरोप लगा रहे हैं तुमको, तुम्हारे ऊपर आरोप है कि तुम ये दो बोरी सीमेंट और नीला डब्बा लाए हो, हाँ? ये दोनों को काट कर इसमें डालोगे? अरे दोही सरकार की, काहे हमका इल्जाम लगावत हन? ई सब झूठ है, हम निर्दोष हई। अरे साहब, हम आज तक चिमटी नहीं मारे, बल्कि 2 दिन पहिले हमका दुई मनई मारेन है। कौन, यही दोनों पीछे खड़े हैं जो, यही क्या? अरे हाँ साहब, इन्हने दुन्नो हन। अरे का साहब, इन्हन हमका मरबो भएन, उल्टा पुलिसो बुला लिहन। अरे साहब, हमार रक्षा करा, हमका न्याय द्या। अच्छा, तो ये दोनों सही कह रहे थे, तुम्हारा इनसे झगड़ा हुआ परसों, 2 दिन पहले, और तुम ये दो बोरी सीमेंट, दो कारबा लाए हो, हाँ? इसमें धार लगा रहे हो कुल्हाड़ी में, बोल रहे थे कि एक ही बार में मारूंगा तो गर्दन उड़ जाएगी, हाँ? चल साले थाने, अभी तेरा उड़ाता हूँ पिछवाड़ा। हाँ साहब, लइ जाएँ, लइ जाएँ, लइ जाएँ। अरे साहब, ये नीला डब्बा। चुप, बोलना नहीं। अरे साहब, एका बोलाई जिन दे, लइ जाए, लइ जाए। अरे सुखे, हौदवा बनवउबे यार कि नहीं? अब तू कौन है बे? लगता है इसका साथी है। अरे साहब, बतिया सुन लें, नहीं कौनो निर्दोष के आप दोषी करार कइ के अंदर डाल देही, बाद में वह डाकू है, गुंडा बन जाई। पुलिस वाले को धमकी दे रहा है। अरे हम कहा भैया सुखे, सीमेंटिया उमेंटिया लइया, यहाँ हौदवा बनवाइ ला। ये क्या कह रहा है बे? अरे साहेब, ये कारबा लइ आई है, हमरे गोरू के हौदा फूट गवा बा, रोज खट खट करत है, कारबवा काट के दुइ टुकड़ा कइ देब, वही के आरे आरे सीमेंट बालू लगाए के हौदा बनवउबै। क्यों बे, तू तो कुछ और कह रहा था, बोल रहा है दो टुकड़ा करूंगा। हाँ साहेब, दुइ ड्रम लिया, ये एक ठो घरवा में बा, अगर एक खिनी में मारब तो दुइ टुकड़ा होई, तो दुइ हौदा बनी, चार हौदा बनावे बरे लइ आई है, दुइ बोरी सीमेंट में होइ जाई, मिस्त्री हैं भैया। अच्छा अच्छा, तब इन दोनों साले को ले चल रहा हूँ जेल। अरे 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 सुखवा, बोल दे, गलती होइ गई, छोड़ दे। अबे ये कहीं का कलेक्टर है या डीएम है, सीएम है, एसपी है, जो बोलेगा तो छोड़ देंगे? अब तुम लोग कानून के दायरे में आ गए हो साले, तुम लोग उत्पात मचा रखे हो, बहुत हमको परेशान किए। चलो थाने, तुम लोगों की वहीं कुटाई होगी। बड़के पापा, हम तो निकलत हई। अबे ओ वोडाफोन का छोटा रिचार्ज, ओ कालीचरण, अरे ओ भुने हुए चने, इधर आ। साले तेरा ही करामात है, तेरे ऊपर भी बहुत कंप्लेन है। अरे बनवारी लाल, अब तुम दोनों कानून के शिकंजे में आ गए हो। हाँ साहब, लइ जाए, लइ जाए, पर हमका बहुत मारे रहेन, लइ जाए, कौनो सबक सिखावें। चलो साले तुम लोग, चलो, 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 नहीं तो मैं गोली मार दूंगा। अगर भागने की कोशिश की तो इनकाउंटर करूंगा, पैर में नहीं, सीधा खोपड़िया में। चल भैया कल्लू, नहीं इनकाउंटर होए तो अच्छा है, जेलवा में 2 दिन बिताई। 2 दिन नहीं साले, सीधा भेजूंगा नैनी। 6 महीने के पहले वो बेल नहीं मिलेगी। ऐसा ऐसा चार्ज लगाऊंगा, सड़ जाओगे, जमानत तो मिलेगी ही नहीं। एरिया में जितने केस हुए हैं, रेप, छिनौती, मर्डर, सबका थोप दूंगा साले तुम लोगों के पास। एक गरीब आदमी को परेशान करते हो, ऊपर से पुलिस वाले को भी। लइ जाए साहब, बढ़िया मौका पे आए हैं। चलो साले। और सुनो, तुम्हारा नाम सुक्खे है, अगर कभी और ये दोनों परेशान करे तो एक फोन कर देना हमको, इनको मैं वहीं से गोली मारूंगा। ठीक बा साहेब।